ई बतावा हमका। का हुए बाबा? दिन भर मोबाइल चलावत है, कबहूँ पुरनियो के लगे बैठ लेवा करा, हमार सब मनान होइ जाए। अरे बाबा, जानता है, अगर हम बैठ जाब हमरे लगे ना, तो उबियाई जाबा तू। हाँ। और का? कैसे उबियाई जाब? अब्बे तोहका पता चल जाए खुदई। कुछ न पता चले, जौन कहे के होई कहा, हम उबब ना रच्चौ। अच्छा बाबा, ई बतावा तू। हाँ। घरे में कब तक छवे जने रहिहैं? के छह जने घरे में? अरे तू होइ गया, हाँ। मम्मी पापा होइ गए तीन, हाँ। हम होइ गए चार, हाँ। बहिनिया पाँच और एक बिल्ली छह। ते एमे कौन बड़ी बात है? कुत्ता जिया ले, सात होइ जाए। अरे तो बाबा, कुत्ता जिया लेबा त बिल्ली के ना खाए ले कुत्तवा, तबो छह जने होइ जइहैं। हाँ, बड़ी समस्या। छोड़ा ओका, तोहार हम बियाह कइ देब, सात होइ जाए, मेहरारू तोहरे आए। अरे बाबा, हमार बियाह करा देबे, सात जने होइ जइहैं। हाँ। तो बहिनी के बियाहवा ना होए, अपने घरे चली जाए, तबो छह जने होइ जाबे। तो बड़ी समस्या बतावत है। छोड़ा, बहिनिया तोहार चली जाए, शादी होए। हाँ। तोहरे लड़किया होए, तब सात होइ जाबा। अरे बाबा, एकदम मूर्ख ही हा तू। का भा? अरे लड़किया होइ जाए, सात होइ जाबे ने। हाँ। ओकरे बाद तू मर जाबे, तब छह होइ जाबे ने।